ई बारिश के मौसम में ना भुट्टा खाए के अलगे मजा है। पाँच छह ठो भूज लिया हम, आ नेबुआ मसाला लगाए लिया खूब चटक के, आ लाओ बैठ के खाए लिया अपन। बड़की जीजी, आई गइन दोनों चटनिए दलिद्दरनिए। जैसे कुछ खाओ तैसे नाकी में एन्हरे दम कई दिए थिन, कुछ खाए पिए नाई दिए थिन हमें एन्हरे। एन्हरे ना, एन्हरे हमरे आगे के थरिया खींच लिए थिन भतार काटिन नहीं ते। गुड़ खाए ले बड़की जीजी। तू खा लो गुह गलीज दखिनहा भतार काटो। काहे हमार बड़की जीजी हमें तू गुह खाए के कहा थियू? हम तो तुहे गुह खाए के नाई कहेन, जौन तू हमें गुह खियावे थियू। हमरे मुँह पे आए कहा थियू, गुह खा लो बड़की जीजी, और कहा थियू नाई कहे, हाँ ना? अरे बड़की जीजी, उ दखिनहिया गुह खाए लो नाई कहिस है। अरे उ गुड मॉर्निंग कहिस है, जानते ही बोल नाई पावत ही उ। हाँ, हाँ बड़की जीजी, जौन ललका जीजी बोले हन, उहे हम बोले हन। दखिनहा भतार काटो, जब नाई आवत है बोले के, तो काहे उल्टा के सीधा, सीधा के उल्टा बोलत हियो? आए अंग्रेज के जमाना से आए हियो, अंग्रेज के औलाद हो, जो गुड मॉर्निंग के गू खाए लो बड़की जीजी बोलत हियो, आए? हिंदी में नाई बोल पावत हियो, बड़की जीजी सुप्रभात, हमसे ना ज्यादा अंग्रेजी ना छाटा करो, नहीं तो मारब जुल्फिया उखाड़ उखाड़, कुल अंग्रेजी भुलाए जाबू। अच्छा हमार जीजी गुस्सा ना, उ कलुआ जाला ना स्कूलिया में, त अंग्रेजी बोलाला पढ़ाला, त हमहू उ देख के सीखत रहन हमार बड़की जीजी हो। ठीक है दखिनहा, लेकिन ई ध्यान में रखे रहो कि हमसे अंग्रेजी छाटे ना, हाँ, एकर तू जान लिहो। आ, बड़ी भुट्टा लइके खात ही बड़की जीजी। केकरे खेतन के चोराए के लाए हो बड़की जीजी? तोहरे खेतन के लाए हो दखिनहिया दलिद्दरनिया, तोहरे खेतन के लाए चोराए के। काहे बड़की जीजी मजाक करे छी? असो हमरे भुट्टा बोइले नाई है। तब बाजार से लाए हो बड़की जीजी, कैसे मिला है भुट्टवा? अरे लड़के तो बाजार बाजार से खरीद के लाए हैं। अब ये भजाई तो नाई, अपने लइके चापा छी यहाँ बैठ के। अब देख लियो तू, ले एक ठो खाई लियो, नहीं तो हमरे पेट झरी पकड़ ली। हाँ, ले लियो, खा लियो एक ठो, बैठो। अच्छा जीजी, अबके खेतवा में धरे सगरे भुट्टा बैठावा है। हाँ, हाँ, ललका। बड़की जीजी, हमरे सबके खेतवा में तो कुल चीज बैठावा है। का, का बैठावा है हो ललका दखिनहा, तोहरे सबके खेतवा में की? ललका जीजी हो, ऐसे ना बताओ। चलो अपने सब बड़की जीजी गाना गा गा बतावा जा। हाँ रे दखिनहिया तो सही कहा थे, चलो गा के बतावा जा बड़की जीजी के। करेला मजेदार जीजी मेरे खेतन में, करेला मजेदार जीजी मेरे खेतन में, मेरे खेतन में हो मेरे खेतन में, करेला मजेदार ललका मेरे खेतन में, करेला मजेदार ललका मेरे खेतन में। मेरे खेतन में लौकी बहुत है, और मेरे खेतन में लौकी बहुत है। कोहड़ा मजेदार जीजी मेरे खेतन में हो, कोहड़ा मजेदार जीजी मेरे खेतन में हो, भुट्टा मजेदार दखिनहा मेरे खेतन में हो, भुट्टा मजेदार ललका मेरे खेतन में। मेरे खेतों में जीजी भिंडी बहुत है, मेरे खेतन में जीजी आलू बहुत है, मेरे खेतन में जीजी आलू बहुत है। हो बैगन मजेदार जीजी मेरे खेतन में, हो बैगन मजेदार जीजी मेरे खेतन में। रुक जाओ ललका दखिनहा, केहू के फोन आवत है। हाँ, हेलो, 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 लागत है नेटवर्कवा नाई बाटे। रख दियो बड़की जीजी, अब बजिए होई ते फिर से लगाइबे करी। नाही दखिनहा, नाही, आई गया आजिया। हेलो, हेलो, क्या बोलत है? तोहार चाहे वाला बोलित है सेनुरिटा। के हो बड़की जीजी? अरे ललका, कहाँ न कौन दहिजरा का पूत नदिया गाड़ो हो, कहा था तोहार हम चाहे वाला होई सेनुरिटा। बटनिया दबाए तनी तेज करो तो आवाज ये बड़की जीजी, सुनी तो हमू का कहा था दहिजरा का पुतवा नदिया गाड़ा। ए नदिया गाड़ो दहिजरा का पुतवा नहीं ते, तोहार हिम्मत कैसे बे हमें सेनुरिटा कहे का? तब कौने नाम से तुहे बलाई सेनोरिटा? जानू बलाई तुहे, जानू। अरे बाप रे बाप, ई तो बहुत छिनार है बड़की जिज्जी नदिया गाड़ा। हे तुहे भगवती माई हंगावत लइके चली जा, तोहर खटिया उठे। तोहरे घर में महतारी बहिन बिटिया ना आई ही रे। जाए के अपने महतारी बहिन के सेनोरिटा वहीं कहो, हम्मे कहबो तहीं फोनवा में घुस के मारो तही जरूर पुद नदिया गाड़ा छिनारू। आहा, गरियावत हियो तब्बो जैसे लागत है रसगुल्ला चपचपकत है, रसगुल्ला। गरियाव, गरियाव, जौन मन करे तौन गरियाव, तोहर गरियो बड़ा मीठ लागत है। हे बड़की जिज्जी, कहि दो रोग नंबर हो रोग। हे दहिजर को पुतौ नदिया गाड़ो, ई रोग नंबर हो रोग, काट फोन काट। ये हमार सेनोरिटा, ऐसा ना बोलो कि फोन काट, फोन काट। अभी ना और बतुआइली, बड़ा नीक लागत है तोहर आवाजिया। तै में और बोल बतुआइली तब रखबे। हे बड़की जिज्जी हे, ऐसे ही नाई माने नदिया गाड़ा। तनी हमरे ओरियन फोनवा करो तो दू चार गारी दे दियो का। ले देख नहीं, ले गरिया दे, गरिया दे, पक्की पक्की। चली जा। तोहर कैसे हिम्मत भा कि हमरे बड़की दीदी मोबाइल फोन कई के जानू सानू सेनोरिटा कहे के? आ कैसे हिम्मत बा दहिजरू के पुतऊ? जाई, जाई, तोहरे खिलाफ थाना में रपट रपट लिखाए आई, दहिजरू के पुतऊ। ये कौन खैचड़िन हो दादा, कितना करकरात ही, कर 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 करे थी। तोहरे माई के माई बोली था हो, दहिजरू के पूते। हमरे ओरेन, हमरे ओरेन, लाओ बड़की दीदी, तनी तो फोनवा। ले ललकी ले, तहूँ ले ले। हे दहिजरू के पुतऊ, गोड़ा टूटंडाऊ, मूड़ फुटंडाऊ, तोहर हाथ गोड़ा तोड़ के खटिया पे तुहा बैठा दिया बे। नहीं तो फोन रख, फोन रख, फोन दहिजरा का पुतवा। ओ आइंदा, आइंदा हमरे बड़की दीदी मोबाइल फोन ना करे, ना तो अब एक सेकंड नाई लागी तोहरे खिलाफ पुलिस रपट लिखावे के। अब एक सेकंड नाई लागी पुलिस मन के तुहा हेर के निकाले के, मार के तोहरे पिछवाड़ा पे तोहार चिंता का चिता चिता कई दी है। जानी नहीं हो तू दहिजरू पुतऊ, दहिजरू के पूते, लाउड़ के पूते, तोरे मौत में कीड़ा पड़े, तोका भगवती माई ही लागे हेंगा के लेके चली जा। रख दे फोनवा, रख फोनवा। जब तोका बोले जात है मुड़े फुटंडवा, गोड़े टूटंडवा, दहिजरा का पुतवा, कि रोग नंबर है, रोग नंबर, त काहे नहीं फोनवा काटत है रे? आई रे, आई, ओए मालिक तो हाथवा गोड़वा तूर दे रे, मुड़े फुटंडवा, दहिजरा का पुतवा। अरे बाप रे बाप, ई तो जैसे कुल दबंग हिन, दबंग है। हाँ, हाँ, दहिजरू के पुतऊ, हमरे कौनो दबंग से कम नाई हन। हमरे पूरे गांव में दबंग के नाम से फेमस हन, फेमस है दहिजरू के पूते नदिया गाड़ो। कहाँ से बोलत हियो? कौन गाँव हो तोहार? काहे बताई हो दहिजरू के पूते नदिया गाड़ो अपन गाँव? काहे बताई? तोहरे लोग जौन रोग नंबर लगाए के मेहरारू लड़किन के फंसावे लुआ, छोड़ी दियो ई सब, हाँ, छोड़ी दियो, नाहीं तो रपट लिखाइब हम तोहरे लोगन के खिलाफ। अब तो रपट लिखाइबे करब तोहरे लोगन के खिलाफ, हाँ, जानी लियो तू। नाही, नाही बहिन जी, रपट रपट ना लिखाए। आज के बाद हम तोहरे लोगन के लगे फोन नाई लगाइब। हम मोबाइलिया बनाई ले, मोबाइलिया हम छोड़ देते बहिन जी, लेकिन रपट रपट ना लिखाए हमरे खिलाफ हमार बहिन जी। देखो हम तुम्हें बहिन जी कही थे ना लिखायो। रपट तो अब लिखाई चाहे तोहरे पचन के खिलाफ, हाँ। ऐसे नाई छोड़ देब हमरे, रपट तो लिखाइबे करब। ऐसे अगर छोड़ देब ना तो तोहरे लोग मुँह लग्गू हो जावे, मुँह लग्गू। आज के हमरे के लगे फोन लगाए, अब बिहान के केहू और के लगे फोन लगाइबो, उ बेचारी भोली भाली रही, फंस जाए तोहर पचन के जाल में। तो ऐसे नाई होई, हमरे सब तोहरे खिलाफ रपट लिखवाइब, आ तुहा पकड़वाए के तोहर जेल करवाइब, तोहर पिछवाड़ा लाल करवाइब। हाँ, जान लियो तू एका। रख फोन रख, हमरे सब अब जाइत है यहाँ से, रपट लिखवावे तोरे खिलाफ। रख दे फोनवा। हेलो, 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 लागत है डराए के रख दिस नदिया गाड़ा दहिजरा कूद फोनवा। बड़की जिज्जी, ऐसे बहुत आवत है रोग नंबर है, तो अपन कब्बो भी नाम पता एड्रेस ना दिहो। हाँ, जानियो। ठीक है हो, दखिनाही, अब नाई देब कब्बो अपन फोन नंबर।